का? काहे लड़के बच्चन का चिल्लवाए हो? सबेन से सब हमार आवत है, का बात है? अरे का बताई रे तीन मुड़वा, अरे कहूँ जाए लागो तो सारे लड़का बच्चा आस पिंड घेर लेत हैं, लागत है कि जैसे सारे सारंग। अब बताओ, आज गणेश विसर्जन है, हम सोचा रहा कि लाओ चले जाई। अब ई सारे सबेरे से पिंड गए हैं, कहते हैं हमहू चलबे, हमहू चलबे। अब तुहे बताओ कि अतरे भिड़ाव में है, लड़का बच्चा कहाँ ठीक रहे ले जाब रे? अरे का बात करत हो काका, बिरहा का लेना देना है, ले जाओ, अंगुरी पकड़े रहे हो, दिखाई लाओ, साल भर के त्योहार है, दाढ़े दाढ़े रहे हो। अरे वो तो सब तू ठीक कहत हो, मानित है, अंगुरी पकड़े रहबे, लेकिन अब बताओ घर के मेहरी, वो सब चली गई हैं मेला ठेला देखे, तो हम सोचा रहे कि भला कोई तो घरे रहे, भला कोई अब आवा गवा होय तो कस के जान मिली। अब ई सारे पिंड गए हैं, चलो ठीक है, जस तू कहो तैसे ही ठीक है, अब ले तो जाहिन का परी। लेकिन एक काम करो, एक लड़कवा सारी का हमरे तने अपने मोटरसाइकिलिया पर बैठाई ल्यो, तो तनी हमहू कुछ आराम होइ जाई। ये ल्यो, काका देखत है तबहू उल्लू बनावत है हमका लोगन का। जब जानत है कि दो जने पैदल चलती है मोटरसाइकिल पर, तो स्याते तो कहत हो। अब बताओ, अतरा भिड़ाव होई, और कहाँ तोरे लड़का के बैठाई लेंगे? बताओ, दो जने हमसे पैदल से हम, अब वही को बैठाई लेबे, तीन तीन जने बताओ कहाँ चले जाई? भाई कोई मिल जाए आरटीओ विभाग वाला, तो जुड़ता हमरे गाड़ी के चालान कइ दी। बतिया तो तू ठीके कहत हो। चलो ठीक है, चलो कौनो में टकैबा इनका लोगन के यहाँ। अच्छा तो ठीक है, अब जल्दी चलो, नहीं तो गणेश जी के दर्शन होब बहुत मुश्किल होइ जाए। आज बहुत कर्रा भिड़ाव है और सुना है कि बहुत बढ़िया सजाए हैं, सब लेके आए हैं। एक बार बोलो श्री गणेश भगवान की जय। विघ्नहर्ता श्री गणेश की जय। लंबोदर भगवान की जय। गजाननं भूतगणादिसेवितं कपितजम्बूफलचारुभक्षणम्। उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। गणपति बप्पा मोरया। गणपति बप्पा मोरया। गणपति बप्पा मोरया। देखियो बच्चों, कितना बढ़िया दृश्य है गणेश भगवान विसर्जन में। अरे कतनी भीड़ कतनी है। अब पहले ये देखो कितना बढ़िया सजाए हैं गणेश भगवान का, बढ़िया घोड़ा सजाए रहे हैं, खड़काट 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 खड़काट। हाँ चाचा, बहुत बढ़िया दृश्य है, देखे में कितना नीक लागत है। हाँ सही कहो काका, सुंदर दृश्य तो है ये है, बहुत नीक लागत है। अब वही तो हम यक्को साल हुचित नाई है, चाहे जौने काम मा फंसे होई, लेकिन जौने दिन गणेश विसर्जन होई, वो दिन हम भैया घरे सफा बताई देते हैं कि देखो आज हमसे कुछ न होई पाई, आज हम गणेश भगवान के विसर्जन है, उनके हम दर्शन करे जाए जरूर, और हर साल हम आइत है। यह बात तो सही है चाचा, हर साल हम और तीन लोग छोड़ित नाई है, घरे चाहे जौन बहाना बनावे पड़ जाए, चाहे मारे खाए जावा जाए, लेकिन हमसे दर्शन करे कि उनके श्री गणेश भगवान के जरूर आवा चाहिए। हाँ चिंटुआ, तू बतिया तो नीके कहा था, आवे वाला तो होता है। तुम्हारा सबका किस्मत बहुत बढ़िया है जो हर साल भला भगवान के दर्शन करे तो पावत हो, और हमरे घरे रोवा धोई मचाए दो सवेरे से, ती अतरा रोवत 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 पागल हो जाए। कबहूँ हाली सखरिहै ना, वो तो कहो शुक्र है भगवान गणेश के कि तू आई गयो, तो कहो कि चलो टहराए लो, तो आए भैया टहरे पाए गए, नहीं तो हम कहूँ जिंदगी में ना आए देखे, आवे देखे हमरे घर वाले। अरे चुप करो बच्चों, अब हर साल आयो देखे, न रुकबायो का। लेकिन ये बताओ कि तुम्हार अम्मा उम्मा जौन आई हैं, तुम्हार दादी वादी आई हैं, ये सब कहूँ देखात नाई है, कहाँ है ये सब कि नाई आई हैं घर से? अरे काका, का बात करत हो? लड़कन से सैगर तो तुहिन हमका लागत है कि मार डरात हो। तुका कोई हियाँ खाए लेत है जो घर के मेहरुअन का बलावत हो? ढेर सारे नहीं कहे। अबे डरात को है बे? हम तो ये कही थे कि कहाँ है ये सब, कब से घर से निकली हैं, कहूँ देखातो नहीं है। अगर मिल जाती तो इनका लड़कवन का उनके साथे कह दी, और हम तुम अब चला जात, तनी बढ़िया आगे से मेला देख आवा जात। अरे ककुआ, तुहू रह गयो वह उल्लू के उल्लू। अरे कभू कभू घर से बाहर निकल लेन करो, आज जिंदगी में पहली बार आया हो तो का जानो कि कहाँ कहाँ आदमी जात हुए, सैगर कहाँ भीड़ लागत है। अरे हमसे पूछो, हम जानी थे कि बड़की अम्मा कहाँ हुई है और का कहते दादी कहाँ हुई है। अच्छा, तो तुका सार मालूम है, वही सार तू इतनी देर से चुप है, हैं? अरे बता जल्दी से कहाँ है वे लोग, चली उनका सबका ये लड़के बच्चन का सौंप दी, तब तहदिले मेला करा जाए। तो ल्यो जान ल्यो कि कहाँ हुई है बड़की अम्मा और दादी। जहाँ गणेश विसर्जन होत है, वही घाटन पर मिली है। हर साल हमका हुए मिलत ही। और एक बातो है, उत्ती से बहुत सफा देखातो है भैया, बहुत अच्छा लागत है विसर्जन जब करे लागत है गणेश भगवान का। हम पक्का बताइत है, हुए मिली है। अब हम जानेन। अच्छा, मेन मेला तो हुआ घाटन पर होत होए, बहुत भिड़ाव होत होए, है नहीं? अरे चलो, तब तो मजा आए जी आज। चलो, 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 सब बच्चों, चलो जल्दी से। अरे वाह रे चिंटुआ, तू तो बतिया सही कहत रहा कि बड़की अम्मा अम्मा, तोर दादी वादी सब हियाँ घाटे वर मिलिहैं, और सही बातें दहिए हैं। का तू पहले से जानत रहा रे, ससुर नहीं का? देखे भैया, नेकी के जमाना नहीं है। अरे हम नीक नीक पता बताई दे रहा कि घाट पर सबको बड़की अम्मा अम्मा, दादी वादी सबको पूरा मजमा हुआँ मिली, तो अब देखो हमका ई ससुर सुनावत है। अरे का होला, का होला? मार घरहिन मेर के चर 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 शुरू कर दी है। हियाँ नीक नीक आए हो दर्शन करे गणेश भगवान का, और हियाँ झगड़ा पाल बैठे हो। हम यही मारे तोरे साथे कभू आइत नाई है। अरे का हो चाचा, अरे तुहू आए बच्चन के मुँहे मार लागे हो। अब बड़की बुआ हमरे ससुरा चले आए तो कुछ गड़बड़ाई हुआ का? अरे का तू नाई पहुँचे हियाँ? अब ई नाई का तो के लाओ नीक नीक भगवान के दर्शन करी तो सब तुम्हार झगड़ा मचाई देतो। अरे देखो तो साल भर के त्योहार कतना बढ़िया होत बा, गणेश जी का देखो विसर्जन हो जाता। अरे बाप कतना बढ़िया है रे दादा। अरे हाँ हो सही बात। अरे झगड़ा सगड़ा हटाओ भाई, देखो और देखो सब कोई दर्शन नीक से करो। ये भगवान कतने सुंदर लागत है रे दादा, बहुत बढ़िया दृश्य है, बाप रे बाप, लागत है तो जरा स्वर्ग है हियाँ। वाह। आज जान पाया हो कि कतना बढ़िया लागत है। अरे हम हर साल आइत है, हम हर साल देख के जाइत है। तू का का ये बच्चे लड़कन के चक्कर में कहाँ आई गयो, नहीं तो कभू दर्शन यहाँ होई ना पावत तुहार। बा ऐसी बीड़ी पियो, वैसी ताश खेलो, ई गली नांगो, वो गली नांगो, इनके घरे का होते, उनके घरे का होते, कभू भक्ति मन लाग है के अलावा? बात करत हो। अरे भगवान, अरे अब चुप्पे करो भाई, चुप करो अब। अब ज्यादा जले पर हमरे नमक ना धरो और नीक से दर्शन करो भाई, देखो, समझियो? और देखो भाई, अब सबको लड़ाई झगड़ा बंद करो और एक बार प्यार से जयकारा लगा दो श्री गणेश भगवान के। तो प्यार से बोलो श्री गणेश भगवान की जय। लंबोदर महाराज की जय। विघ्नहर्ता श्री गणेश की जय। वाह भाई वाह, बड़ा आनंद आवा, कतरा सुंदर नजारा है। अब तो हम हर साले अइबे देखे, चाहे जौन काम में हम फंसे होबे, लेकिन हम मौका निकाल लेब। तू सही बात कहत रहे मुड़ुआ, बहुत अच्छा दृश्य है। अब हमार तो जो लानते लगबे ना करे, हम हर साल अइबे जरूर। अच्छा एक काम किहे, अगर जब तुका अब आवे खोए अगले साल तो तू हमका पहले सूचना दे दिन किहे, ठीक है? चाहे तेल के व्यवस्था हम खुदे तोरे गाड़ी के कई दिन करबे, लेकिन हमें जरूर साथे ले आवा किहे। अरे काका, का करी हो अतरा धन बटोरे, मार थूक लगाए बटोरे धरे देत हो। अरे एक गाड़ी खरीद लो अगले साल, हम तो कहते गाड़ी नहीं चरपहिया खरीदो, बढ़िया पूरा परिवार बैठ के आओ शान से मेला देखो। बात करत हैं, यही कहत हैं कि चमड़ी चली जाए लेकिन दमड़ी न जाए। अरे का रे तिमड़ुआ, का तू पकड़े आ गए? की का समझावत है तू? अरे साल भरे से कह के हार गिन कि नाई कुछ है तो एक मोटरसाइकिल खरीद लो चाहे सेकंड हैंड खरीद लो, लेकिन भैया 1 रुपया खर्च नहीं करा रही और तुम गाड़ी की बात करत हो। अरे भगवान, तो अब चुप रहो भाई, फिर खिंचाई चालू कर दियो हमार। ठीक है, ठीक है, अगले साल देखा जे, भगवान नीक नीक राखे गणेश भगवान, हम अगले साल हो सकी तो अपने गाड़ी से आवा जी देखे, ठीक है? मार हुआ हर घड़ी देखो तब झगड़े शुरू कर दिया तो तू तब। अच्छा देखो भाई, सब कुछ चुप रहो और एक बार जयकारा प्यार से लगाई दो, बोलो श्री गणेश भगवान की जय। गणपति बप्पा मोरिया, मोरिया भाई मोरिया। अगले बरस फिर जल्दी आना, जल्दी आना, जल्दी आना। गणपति बप्पा मोरिया, मोरिया भाई मोरिया।